मोटकी दुल्हनिया, मोटकी दुल्हनिया, का करत रे मोटकी दुल्हनिया? सुनत तो कहीं नाहीं है रे बाय मनवा बिटियावा। अरे का करत रे दलिदरिनिया? जब से आए तब से हमार घर खाए चर लिहे, लेकिन तोका सुनात नाहीं है। देखो, जैसा कानवा में एकरे ठेठी कोचा है कि सुनत नाहीं, ई सुनत नाहीं हमार बतिया जैसा। आ कब से एका हम टर टर बहराइत हन, लेकिन ई मोटकी भैंसिया कहूँ दलिदरिनिया बतुआए गई केहू घरे, चार घरे जब तक घर दुआरिया दे नहीं देई, तब तक एकर पेट में खाना पची नाहीं। ए, का हुआ हो अम्मा? हमें का करे गोहरावे थी? भतार काटो मोटको भैंसियो, का तू का करे हम्मे गोहरावे थी? का करे तुहे हम गोहराए थन? तोहर आरती उतारे खातिर गोहराए थन। और हमार खनवा गई लइके आई थी नाहीं? और कब से हम टर टर गोहराए थन। चार घरे जब तक घर दुआरिया दे न लेबू, तब तक तोहरे पेट में खाना पची नाहीं। ए अम्मा, तो ठीक से कह दो कि हम्मे खनवा दे दियो, काहे तू हरदम हम्मे गरियावे लियो? आ जब बोला तब तू हम्मे गरियावते रहली हरदम। गरियाई भी है दलिदरिनिया, गरियाई नहीं तो का, हाँ? तो चलुइया बड़ा नीक है, चलुइया तोर बड़ा नीक है। आ जब तक घर दुआरिया दे न लेबे, तब तक तोरे खाना हजम नहीं होई, तो गरियाई भी नहीं। कौनो पतोह के तरीका होए कि चार घरे घूमा जाए, छुछुआ जाए। अच्छा ठीक है अम्मा, खनवा लाई तो खाई लियो, आ गरियाओ कई दिन गरियाबू, जे दिन जीबू तै दिन तो गरियाबू, आ मर जाबू तो दादा किए आई हम्मे गरियावे। दादा तू मर जाबू तो तोहरे गरिया खातिर तरसे पड़ी, आ रिकॉर्डिंग कइके धरे पड़ी तोहार गरिया, कि जब मन करी तो तोहार गरिया सुन लेवे। दलिदरिनिया मोटकी भैंसिया, ते हम्मे आहे पाठ पढ़ावे रे मोटकी भैंसिया, तोर बतिया हम नाहीं समझित रे मोटकी भैंसिया। और गए हम्मे खातिर खाना लेके आई कि नाहीं रे? और दलिदरवा कहाँ गए दलिदरवा, जवन एक ठो लइकवा हमार बेटउआ है, उ दहिजरा पूत कहाँ गवा डिंगरहवा? ए अम्मा, कम से कम हम दूसरे घर के होई, हमार नहीं इज्जत करे थी, तो कम से कम अपने बेटउआ के तो इज्जत करो। ओकर इज्जत करे लायक चेहरा है रे, उ दहिजरा पुतवा के इज्जत करे लायक चेहरा है, हरदम घूमते रहत है, तो दुई मिला हो, दोनों मिला तोरे हरदम घूमते हो। तू दादा हमार छोट बेटवा है, कि उ हरदम बम्बइये रहत है, और ओकर टाइम नहीं मिलत है कि उ 2 दिन के घरे आवे, ओकर देखे खातिर हम तरस जाइत हन, लेकिन एका सोचित हन कहिया ई कमा जाए, लेकिन ई दहिजरा पूत कमाए ना जात है, वही छोट भाई का आशा है। ए अम्मा, जैसे लज्जतिया पइबू वही तो याद करबू, और दूसरे का याद करबू दादा? उन तुहे कमाई देत है, तुहन बाबू हुए, एन 2 रुपया नाहीं कमाई देत है, तो एन ला बाबू हुए। चली जायो मोटकी भैंसियो, चली जायो, नहीं तो अब देखो का करी थन तोहार हम। दादा बुढ़िया लगा फंस जाई, नहीं तो अब बुढ़िया कहूँ लठिया उठा के मारे लागे दादा, एकर कौनो ठिकाना नाहीं है, ई कब मार दिए। देखो भैया बाबू लोग, ऐसे पतोह चाही, इतना गरियाई दिहन, लेकिन हमार पतोह हम्मे दोहरियाइस नाहीं, और दूसर पतोह होत तो चढ़ लिया सिनवा कूद के, लेकिन देखो अपने पतोह के अपने हम बस में करे हन। या बनवारी माई, बनवारी माई हो, आ कहाँ गई हो? ए, का हुआ दादा, खात रहन खाना, और का करे हम्मे गोहरावे थियो? हाँ? या बनवारी माई, इहे कहत रहन कि चलते तनिक प्रयागराज में नहाए आवती दादा, और जितना पाप उप करे होबू कुल तोहर पाप उप मिट जाई। अरे हमन पाप कवन पाप करे हन दादा कि हम जाई नहाए प्रयागराज में? हम कवन पाप करे हन ऐसन? हम कौनो पाप उप नाई करे हन। हम नाई जाबा नहाए वहाए। और जाओ तोहरे नहाए वहाए आओ, तोहरे बड़ा पाप करे हो। हम कवन पाप ऐसन करे हन कि हम जाई नहाए दादा, हम पाक हो जाई? अरे याद नहीं करे हो बनवारी माई, कौनो बचपन में करे होबो या कौनो भूल चूक में करे होबो कौनो गलती, वो कुल के आ जाबू नहाए आबू तब्बो तू न पाक पाक हो जाबू। नहीं, नहीं, जाओ दादा, और तोहरे नहाओ, हमें नहाए वहाए जाए कौनो जरूरी नाई है। अरे नाई जाबू तो ओकर कौनो बात नहीं बनवारी माई, लेकिन वहाँ यारिन जनावे के चलते तनी बूढ़ पुरनिया ही नहाए अउती हो। अरे का हुए रे माई, काहे इतना तेज चिल्लात है दादा? और देखत है चौराहवा सुनात है, और रइया सुनात है, इतना तेज ते चिल्लात है। अरे या बाबू, इहे तोहरे माई जनावा यार है कि चलते तनी प्रयागराज में नहाए अउती हो, और जितना पाप उप करे होबू कुल मिट जाई। तो तोहार माई चौक पर चिल्लात हिन, आ कहत हिन हम कौनो पाप नाई करे हन दादा, आ हम नाई जाबे नहाए। अरे अम्मा, तो बड़की माई ठीक तो कहत हिन, और जाते नहीं नहाया, अब बूढ़ पुरनिया है, या समय पे नहीं जाबे नहाए, तो ते कब जाबे नहाए? ते जवान पे नहीं गए, हमरे इतना बुढ़ाई गए, तब्बो ते एको दाई नहाए नहीं गए। कम से कम अब तो चली जा नहाया, अब इतना दिन के बाद में लागन मेला। दहिजर पूत, तू बहुत जाना था, तू बहुत जाना था। हम नाई जाब नहाए वहाए, हम नाई जाब। और जेका जाए होए, ते जाए नहाए वहाए अपन। ये का भय हो भौजी, काहे मीटिंग लाग है इतना भारी? ए बाबू, इहे कही थन कि चलती तनी भर नहाए अउती प्रयागराज में, तो हमार बतिये नहीं मानत हिन, कहत हिन हम नाई जाबा नहाए, वही खातिर इन्हें जनावे आ रहन। यन काव नहाए लायक चेहरा यनके है दादा, यन नहाए जइहैं, इनके चेहरा नहाए जा लायक नाई है, यन घरा बैठ के नतैपन करिहैं कि कहूँ जइहैं तीरथ यात्रा करे। बड़ा तोहरे बाती आवत है, बड़ा तोहरे लप्पन छप्पन बतुआवे के आवत है, तोहरे खातिर मनई तो दुनिया में हेरत रहे तो ना मिली है। बड़ा पाप करे हैं दादा, ये बड़ा पाप करे हैं। जात हैं पाक होए, पाक होए जात हैं। अब गंगा जी में नहाए लिहे तो ये पाक होइ जइहैं। अरे जाब नहीं तो का तोहरे खातिर हम घर ही बैठ के नेतईपन करब, पंचायत करब सबके घरे बैठ बैठ के? नाही दादा, अम्मो के लिहे जाओ और चलो हमरे सब चलबा और सब चलबा प्रयागराज में नहाए और तोहरो दूनो जने हाथ पकड़ के डुबकी मारो और हमरो दूनो परानी हाथ पकड़ के डुबकी मारा जाई। हालां पति पत्नी दूनो मिलके नहाए तो और अच्छा हुआला। तही जुरु पूत तू नहा जात हा, तोहर नहा लायक चेहरा देखात हा दादा। तही जुरु पूत, 1 रुपया कमाए के तो हइये नहीं है, जात है नहाए प्रयागराज में। ये अम्मा, जब हमार समय रहा तब हम कमात रहेन, अब हमरे लड़के बच्चे एक्को हइये नहीं है, तो हमार छोट भाई कमाते है, कहत है तू घर थामो, हम यहाँ कमाइत हन, तो हमें कवन टेंशन है? हाँ, उहे भाई का आसा रहो, उहे भाई का आसा रहो दलिदरऊ, उहे तू भाई का आसा रहो। अरे अम्मा, चलो नहाए आवा जा, कहाँ कही कि ज्यादा लेट लागी दादा जात। आ जावा जाई आज, आ बिहान रहा जी परो चली आवा जाई। आ चलो नहाए आओ, मनई की जिंदगी में का है, आ मर जावा जाई तो के जाई नहाए? हाँ हो, देखो तोहार पतोहिया ठीक कहत ही, आ चलो चलो नहाए आओ। अच्छा ठीक है, ठीक है, चलब नहाए, लेकिन वहाँ केहू एक्को रुपया खर्चा करे भर ना। ए अम्मा, ते खर्चवा नहीं करबे तो कैसे किरायवा भरायवा दई के जाबे? अरे, अरे, किरायवा लाग जाई 2000, अउ का होई? ओसे आगे पैसा एक्को रुपया खर्चा करे नाई है। ए अम्मा, जे 2000 में नाई होई तो का हमरे वही रह जाबे? अब 2000 में घरे नाई पहुँच पावा जाई, तो फिर ओकरे बाद अउ खर्चा तू नाई करबू, हमन के घरे लेके ना आइबू, वही छोड़ आइबू का दादा, ले जाबू जहाँ? अरे दलिदरिनिया, दलिदरिनिया रे, तहिस कही के जाथे नाई होई, तो का होई रे? हम हिसाब से अपन पैसा हम खर्चा करब नाई, और किराया भाड़ा हम दियब नाई। रे मोटकी, ते तनिक शांत रहते, तनिक देखत है अम्मा वैसे हाफ माइंड रही ही, हरदम गुस्साए जात ही। अब्बा जवन नहाए जात ही, उहे नहीं जाग पइबू, नहीं तो मुँह बंद करे रहो। अरे अम्मा, ई पागल ही रे, ई पागल ही, एकरे बाती पे ना जाए ते। हाँ, चलो, चलो, आ जल्दिए चलो, अब बसा जाई, सझवे बसवा चली। रे बाबू, अब हम नाई जा पाए, हमार बहुत गोड़ा पिरात है बाबू। या माई, अबहिन आधे तो चली हियो, आधे अबहिन पैदल जाए के परी। ई तो मोटकी दुल्हनिया, ई तीनों मिली केतना हाली हाली अन्हरे जात हिन दादा। ये नाई जानत हियो, ई दुल्हनियन के हौसला है। हमरे जाइत हम प्रयागराज में नहाए, तो उन्हन के हौसला है, तो उन्हरे हाली हाली जात हिन। आ तोहरन के दादा तो टेकावत लइके जाए के परत है। ये अम्मा, जब चलही के तो चलो, कत बात के देर है। आ तोहरे तो दादा तुहे थक जात हो आवत आवत। ओहो बहिनी, हमन के हौसला है तो हमरे हाली हाली चली थन। हाँ हो भौजी, जावा जाई काहे नहीं हाली हाली। अब अम्मा, अब भैया, अब बड़की माई, अब सभे अनपचन धीरे धीरे चलत हिन। आ हमन के देखो केतना हाली हाली हमरे चली थन। चलो, आ जल्दिए चलो, अबहिन आधा चली, अबहिन आधे चले पड़ी। या दुलहिन, चलो हो चलो, आ तोहरे दादा तोहरे जवान जट्ठा हियो, हाली हाली चल जाबू, आ हमरे बूढ़ पुरनिया हन, धीरे धीरे हमरो आवा करा जाई। जाओ बुढ़ऊ, आ दादा तोही पारियो कहे के। ए अम्मा, पहिले नहावा जी कि पहिले कुछ खरीदा जाई? ए दलिदरिनियो, पहिले चलत तू गंगा जी में नहाए कि पहिले जासे तू लीला खरीदा? ए अम्मा, कम से कम आज तो ना गरियाओ दादा, तीर्थ यात्रा करे जात हियो। अच्छा चल मोटकी चल, लेकिन मुँह बंद कइ लिहे। अच्छा ठीक है, हो नाई बोलब अब। मोटकी दुल्हनिया, या मोटकी दुल्हनिया, आ मांग ले रे गंगा माता से, आ मांग ले कि हमरे एक ठो औलाद दे दे। अरे या अम्मा, इतना लंबे आ हन, तो गंगा माता हमारी जो ना एक इच्छा पूरा करिहैं, और काहे नहीं हमें दीहैं एक ठो औलाद। ये दी भौजी, अब बड़ा भीड़ है हो, अब बड़ा सही नहात यहाँ लागत है, अब मना कहत है पनिया मई की निकरी ना। ये तुहे नीक काहे नहीं लागी दादा, तू नहाए नहाए मंगबू दुल्हा, तो तुहे नीक नहीं लागी? पहली बार प्रयागराज में आई हूँ नहाए, तो कम से कम मांग लियो ना कि बढ़िया हम्मा दे दिया दुल्हा। जाओ भौजी, तुहू वैसे हो, केहू या का कुल मांगला, ई जवन नसीब में रहाला तवन मिलाला। हाँ हो बहिनी, तू ठीक कहत हो, हमरे नसीब में लिखा हुई है औलाद तो हमें देबे करिहे गंगा माता। ए हाँ दुल्हनिया, नहाओ नहाओ, मर्दो देखे नहाए भए, और उधरे नहा के गोरस न हुआ हम मन का। अरे हाँ हो, ठीक तो कहत हो तोहरे, और नहाए भइबे करे होइहैं मर्दवे। हे गंगा माई, हमें खूब नीक का दुल्हा दे दियो गंगा माई, और पढ़ल लिखल दुल्हा दे दियो। इतना लंबे तोहार दर्शन करे आहन। गंगा माई, हम्मा एक औलाद दे दियो गंगा माई, चाहे हम्मा कानी एक ठो बिटिया दे दियो, लेकिन हम्मा दे दियो एक औलाद। इतना लंबे तोहार कौने खुशी दर्शन करे आहन माता, हम्मा दे दियो गंगा माता। तोहार बड़ा नाम सुने हन, हमरो एक इच्छा पूरा कर दियो। हे गंगा माई, हमार लड़के बच्चे खुश रहा गंगा माई, हमार परिवार ऐसा भरल पूरल रहा गंगा माई। हे गंगा माई, हमरे कलुआ के पापा केहू के नजर न लागा गंगा माई, हमरे कलुआ के पापा एकदम हंसी खुशी से रहें, और कौनो लड़की वड़की के पाछे ना जाए गंगा माई। हे गंगा माई, हमरो पतोह के गोद भर दो गंगा माई, भर दो गंगा माई, इतना लंबे तोहार दर्शन करे आहन गंगा माई। प्रयागराज में, अरे भैया बाबू लोग, सभे अइहा नहाय। एक डुबकी मारब हमें, दुई डुबकी मारब गंगा में। अरे भैया बाबू, अइहा नहाए प्रयागराज में। आज बड़ा खुशी लाग कि हमरे प्रयागराज में नहाए चला आए। अब इतना दिन के बाद लाग है, अब इतना भीड़ है कि का बतावे। अब भैया बाबू लोग, तोहरे भीड़ खत्म हो जी तब नहाए आयो, इतना भीड़ में नहाए ना आयो। हाँ दुलहिन, हाँ दुलहिन, अब चलो, अब मर्दवा तो नहाए का गोरत होइहैं, अब चलो जल्दी। भैया बाबू लोग, वीडियो पसंद ना होई तो लाइक सब्सक्राइब जरूर करियो, कमेंट करके जरूर बताओ वीडियो कैसन लाग। प्रयागराज में नहाए जरूर आयो, अब भुलायो ना, अब बड़ा बढ़िया लागत है यहाँ आवे बाद में।